ना छोड़बो तो बाबा के लगे, लाओ फोन लगाई। लगाओ। नहीं, नहीं, नहीं भैया, नहीं। अरे, हम चली जाब, चली जाब, चली जाब। चली जाबो? हाँ, चली जाब। तू बर बाजार ना जावा करो भाई, 2 घंटा खरती अगर तू चली जाती तो तोरे मुहारे पे यहाँ भीड़ लाग जाते टोना झराए वालन के। तो भैया, भीड़ तो लागिन जात है, हम तो झारा झारा परेशान है। नमस्ते चाची, हमार टोना झार दियो। लियो, एक जनी और आई गई। बहुत जोर के टोना कौनो मार दिहिसी, अगर जानकारी हो बताई दियो ई, तो ओकर हम खुनवा पी जाई, खुनवा पिया क्या कहा, इतना गरियाई कि वो अघा जे के टोना ना मारी, पर हमें बताई दियो के। बताई दे काकी, बताई दे, अरे बताई दे तब तो ठिकाइन जाए। बात सुनो भैया, हम खाली टोना झारी था और बताए ना पाए कि के टोना मारा है, ई शक्ति हमरे गुरु जी के लगे है खाली। वह लियो, बिलाई का? देखो, बताई देती तो अच्छा रहा। बच्चा, नाम ना बतावा जात है कोई के। अरे, तब नउवा जान पइबो, तब तो बतइबो दादा, पूरा गउँवा परेशान है, देख लियो। देखो, तना ये मेरा तो भैया झगड़ा बवाल हो जी, नाम झगड़ा अगर कुछ नहीं से बताई दे, केहू से नहीं कहबे, हमें खाली। कोई ना बची रहबे। अच्छा, एक बात बताओ हमें काकी। कहा। तोहरे चलती हमरे सब मरि जाई, ना बतइबो ऐसे, जैसे बताई देबो ओके कौनो दवाई करा जाए, हेरा जाए, भाई के मारत है, उन्हें समझावा जाए। झार देब, ठिकाई जाबू ना। अरे, हमरे 3 दिन से दस्त आवत है, उठ उठ भागित है हम। तो हमरे लगे चला, हम झाड़ दिया करी। हाँ, हम डब्बा लेके तोहरे लगे चला आयो, कहूँ लेटरिन लाग जाए, तोहरे दुआर पर। बता ना दियो, देखो कहाँ पे बतौते ना आई। बच्चा, वो शक्ति हमरे लगे ना आए है, खाली हमरे गुरु जी। तो अपने गुरु जी से जाए मिलो काकी, हाथ गोड़ जोड़ो, वो शक्ति तुमका दे दिए भाई, बहुत परेशान है गाँव वाले। हाँ। वो शक्ति हमें दे दिया, हम सबके नाम बताए, तो गाँव भर में बवाल हो जाए। बवाल ववाल कुछ ना होई, चुप्पे मैया उनने गाँव से बहिरे फेंका, उ भेज दिया जाए कि भैया तहार काम ना है हमरे गाँव में यहाँ। हाँ भैया, गाँव में से भगाओ तो नहीं ठीक परत है। हमें लागत है कि ये खुदे तो नहीं मारत ही यार, नहीं बतावत ही। ए भैया, तू ज्यादा बोले लागे, हम झरबो ना करबे, ना, तबीयत तो खराब हो तो ठीक है। ज्यादा ना बोलो, नहीं काकी रिसिया जी है तो टोना झरिया ना, तब हगत हगत मर जाबो, ठीक है? नहीं, नहीं, झाड़ दियो काकी, झाड़ दियो। क्या का झारे थे? ये इतना सबके तो झरे। अब उनका झाड़ दियो, आई भाई। हमरे रतिया दिना ये लागत है, अखिया तो खुला है, झाड़ो। काकी बहुत नीक आदमी है, जान लियो। इन्ने कहूँ जा ही ना दियो ना रिश्तेदारी में। बा, किडनैप कर लिया करो, हम तो कहते रसरी वसरी से बांध दिया करो, जब कहूँ जाए नाव लिए तो। जाओ, झाड़ दो। लागत है कुछ आराम है। आराम है अब? अब ये बहुत लागत। अच्छा, तब झाड़ दी। झाड़ दियो काकी, हमहू ठिकाई जाई। नंबर लागे हो। अरे ठीक है। काकी ऐसे धीरे धीरे बिजनेस में चालू कर दिए। कौन दिक्कत है यार, गाँव में यहाँ कोई कमाई तो काकी हमारे वहाँ ना। कुल फुकवा वही लंगिया ना मार दियो, चाहे हमारे सब पर लगबे ना करे। अरे दादा, लाओ झाड़। हाँ, यहाँ फूक खत्म हो जाए तो खेखार के थूक दियो हमरे के ऊपर। आराम आवा भैया? हाँ, हाँ, कुछ आराम भवा, तू झरवाओ, पर झाड़ो। मैं ना झाड़ो, तू बहुत उल्टा पुल्टा बोलत हौ। हाँ, ना झाड़ो, डब्बा वाला ना हम खदेरू भाई बताई थे, इनका पूरा दुहरवा मुहरवा गंधवा दियो। झाड़ दो काकी, नहीं तो झाड़ दियो काकी। तू का गया? चलो, चलो अब भैया, चलो। बाबू, हमरे लागत है फिर से लाग के हम जाई थे खेते। जाओ, आराम आए थे। का करत ही बहिनी? अरे, यहाँ कुल करी थन, धरित उठाई थन, का करी? का बात है, आजकल मोटात ही बहुत। अरे जाओ दादा, कौनी लंग मोटान हन, वैसे बीमार रही थन। बीमार रहत ही दादा, ऐसा ही लात है, काजू बादाम खात ही, मोटान चली जात ही, सुंदर खूब लागत ही, का बात है? अब का बात, हम का बताई दी, मने अतना बीमार, हमरा दवाई ले ले के आई थन ढुआई ढुआई, और तो है मोटान। ए देखो, ई कनवा में की कहिया लिहियो दादा, बड़ा नीक लागत है तोहार कनवा, बहुत सुंदर लागत है, कई ठो पहिरे हियो। अब तुहे कुल इहे हमार नीक लागी। खूब नीक लागत हो ऐसा ही तू। जाओ दादा, तू यहाँ कुल निहारे आई हो, कमवा बताओ का करे आयु रहा? निहारे ना है, नीक लागत हो तो कहि दिहन है और का। अब देखो का हुआ था आगे चल के। मने हम तू कटो नहीं नजर आइत है। अब तू ही मेरे के कहते ही हो। जाओ दादा, हम चली जाइत है तोहरे घर से, ठीक है? ये कुल हम ना कहियो है। अरे ठीक है, खड़े रहो। आजकल हम खाए नाहीं पाइत है, पता नाहीं कान का हमें खाना वाना नीक ही नाहीं लागत है। खाली सुबेरे 2 लीटर दूध पीत है और पाँच ठो ब्रेड खाइत है और काजू किशमिश खाई लीत है, ऐसे ज्यादा कुछ नाहीं खाए पाइत है हम। पता नाहीं कान कहे देखत हो हथवा हथवा कितना पतरा आई गए हमार। और तोहरे लोग मोटान चली जात ना। दादा, अतना कुल खाता ही, तब तो झुरान ही। अब पता नहीं, कुछ लगता ही ना है हमरे शरीरिया में, अब का बताई हम। और तोहरे लोग के देखी था मोटान ही, तो हम्मे बड़ा लालिच लागत है। अच्छा ठीक है, बहुत तू कही भइउ, अब जाओ यहाँ से। जाई हियाँ से, अपने घर से मने भगावत हो? हाँ, हमारे तो का करी? मिर्चा माँगे दादा, और नीक लागत रहू तो कहि दिहन है। मिर्चा उर्चा ना है, खतम अतम होइ गवा है, बजारी से लाई तब लइ लिहो। तो मने हम इंतजार करब, हम ना लाई पाइब बजारी से? अब नहीं तब जाओ दूसरे घरे देख लेव और का करे। अरे जाइत है दादा, लेकिन हम टोना वोना ना लगाइत, हम्मे ना कुछ कहियो। बताओ ले, हाँ, नीचे से ऊपर तक के पूरा निहार डारे हैं, अब बीमार होई कि का जाने का होई, वैसे दवाई चलत है, अब और मरब। वाह खदेरू भैया, अरे उठो तो तनिक भर। का भौजाई? ई शर्ट तोहरे ऊपर बहुत खिलत है। अच्छा। कहूँ आसमानी कलर ले लेते हो ना, तो तोहरे ऊपर खूब जम जात। अच्छा। हाँ, बड़ा सुंदर लागत हो भैया, का बात है? अरे ठीक है भौजाई, लेकिन अब इतना ना निहारो, नहीं दिक्कत होइ जात है। काहे, मने तोका बुरा लाग गए? बुरा नाहीं लाग गए, हमरे टोना लाग जावा करत है। आज दुइ चार दिन से ना टोनवे हम झरावत खाली जाइत है, काकी खिया झरा जाइत है, आराम नाहीं होत है। अरे तो वैसे है ये खाए पिए देह बनाए हो। ये अब ना कहाव, कही तो है, ना कहाव दादा। अब भैया हम कुछ खाए नाहीं पाए, हमें लागत है कि हमें दवाई लिए के पड़ी। तब ले लो, दर दवाई कराई लो आपन। सुबेरे सुबेरे जानत हो का खाई लीत है, हाँ? हाँ। 2 लीटर दूध पी लीत है। अच्छा। और एक पैकेट ब्रेड खाई लीत है। हाँ। और कम से कम आधा लीटर अरहर के दाल पी जाइत है। और देखा तो देही कुछ लगता ही नाहीं, पता नाहीं कान का है। और तोहरे लोग मोटान जात हो, कितना नीक लागत हो ना। अरे वो खानगिया कम करत हूँ ना, यही से ना भाई। तब काव काव खावा करी भैया? अब काव खाबो भाई, जैसे हम ज्यादा तो कुछ खाइत नाहीं है। दुइ ठो रोटी खाई लीत है। और मुश्किल से कहूँ 200 ग्राम दाल खाई लीत है, बस इससे ज्यादा नाहीं है। कुल खाओ तो मोटाई जाबो। काव? अरे वह देख रहे हैं, खूब सुंदर लागत हो, गोरहर लागत हो भैया, जब से मोटाई गए हो। फिर काकी खिया जाए के परी, हम्मे लागत है भाई, ये आदत आज ठीक नाहीं लागत है। ए भगवान, मने हम तो नहीं नजर आइत है दादा। अब वही मेरे तू बतिया करत है, टोना लाग जाए कि ना हमरे? अब नीक लागत हो तो कह दी बेकार लागत हो। इहो बात सही है, अब्बे तो कह दो बेकार लागत हो। हाँ, तब वो गुस्साए जाबो। तो गुस्साए तो जाबे करब। अच्छा, ये बताओ कि बाजारे चलबो आज? बाजार लाग है। हम चलब भाई, लेकिन तो काहे मतलब हम मेहरारू का लइके ना जाए पाई। हे भैया, लिहे चलतो, हमरे घर केहू है नाहीं। अरे तब की लइ गए ना, बस वहाँ परपंच होइ गए। सबे बतावे लागे कि उनका खटाई के दुल्हनी कहिया बैठाए बैठाए घूमत है। केहू ना कुछ कही दादा? हम ना ले जाब भाई, जाओ दूसर घर देखो। भगावत है दादा। भगाई थे बतावत ही, जब ना ले जाब तब कौन जबरदस्ती है? अपने मर्दे कहिया भेजे ही हुआ, सऊदी दुबई कमात है, यहाँ यही घरे वही घरे दौड़ी रहा थी। यह देखो, झोरा भर लाही, लोहबान, सरसों सब धरा है, कुल बिना टाइमिये के दई जात हैं झारे का। अभी कलिहा मंगर रहा, झारे न, झारा झारा कचाई गया, झारे के अपन काम ए काकी। का हो बच्चा? तन भर टोना झार देती। टोना झार दी, अभी कलिहा मंगर के तो झारे न सबके। अरे ना कहो, तना बीमार हन कि का बताई, कनवा नवा तना पिरात है कि छुई ना जात है। दक्षिणा उक्षिणा कुछ लाई हो? अब काकी का तो नाय जानत रहन, नाय ला हन कुछो। काकी, कनवा नवा बहुत बुरा पिरात है। इधर ला देखी तो। देखो। हाँ, कहो बहिनी, टोनवई लाग है दादा। अरे, ई छुई नाय जात है, बहुत पिरात है, का करी? खाली हाथ में चली आवत हूँ, भीड़ लाग रहा थे हमरे घर, झारा झारा हम गेन है कचाए, और कोई सरसों लोहबनियो भरे पैसा नाई देत है। अब काकी, हमें का कुल नाई जानत रहन, वैसे झराई जावा जात रहन, नीक होई जावा जा रहा, निकल पता नहीं का पूरा दहिया टूटत टूटत है, पिरात है, लेकिन अब का कही, कनवा तो ज्यादा पिरात है। झारे के तो झार देबे, लेकिन दोबारा आयो अब की नहीं तो पैसा लेके आयो। ठीक है। और गाँव में औरो सबका कहि दियो कि पैसा लेके तब इन्हें झरावे ना, झारा बारा बनाए फालतू ना बैठी रहते हैं। बहिनी, हमरो घरे काम रहते दुनिया भर। अरे अच्छा ठीक है काकी, झार दियो, हम नीक इधर करो कनवा। लेबे पैसा। आराम आवा? काकी, आराम तो आवत है। ठीक है, जाओ, ठीक है, जे दान दक्षिणा लेके आवा करो, पैसा वैसा। ठीक है, और कल अइबे, और कल। ठीक है, तो काकी जाई। जाओ। ए काकी। अब का बा बच्चा, लौटी आई? लौटी आहन के हम भुलाई गए हैं पूछे के कई रुपया ले आई। हे बच्चा, जौन तहार खुशी हुई जौन दे दी हम। खुशी से? हाँ, जौन तहार इच्छा कही जौन दे दी हम ले लेब। ठीक है, और का, यही पूछे आए। ठीक है, जाओ। जाओ दादा, कुल सोवत हैं दुपहरिया में, और जब तक टोना नाई मार दे, तब तक टोना कलबलात है। आज कौनो मिलतौ नाहीं रास्तो। अरे बाबूलाल। का? अरे तू तो बदल गयो भैया। का बदल गए भौजा? अरे बार बार रखाए लियो, बड़ा नीक लागत हो भैया। अब तू लड़कन का छेड़बो? अब गोरहारा होइयो भैया। अरे हम छेड़ित ना है, कहित है मने नीक लागत हो तब। रहा दो देवी, कौनो में ठिकाने ना। बरवा में कौन तेल लगावत हो भैया? ये देखो फोहर फोहर उड़त है, बड़ा नीक लागत है बरवा तोहार। छछुंदर का तेल लगाइत। आई मजाक ना करो भैया। मजाक हम करित है, मजाक तू करत हो। हम तो अपने हालत से परेशान रहित है। का होई गए? 5-6 दिन पहले इतना बीमार रहेन, हुआँ दस्त आवत रहा कि अब का बताई दे तुका, कपड़ा खराब हो जात रहा। तो भैया कहूँ टोना ओना नहीं झरा, कौनो टोना ओना मार टोने झराए, ठिकाने न है, टोने झराए। काकी कहो झार दिन गाँव में यहाँ हई तो ठिकाए जात है मनई। तो कौनो मार दियो, बड़ी हरामिन होती टोनहिए। अगर हमें मिल जाए, कसम से बताई थे भौजाई ना, ऐसे पकड़ नटिया और दबाई दिया, बस जुड़ते चरचराए के मर जाई। जाओ भैया, ऐसन लागत है कि मने हमरे गटैया तू दबाई देबो, लागत हमही टोना मारी था का? अरे अब कोई चेहरो अब लिखा है ऐसे। आओ देखत हो भैया, हम कितना दुबरान चली जाई थे, पता नाई कान का, ऐसा ही जहाँ पे सूखा रोग पकड़े है। हाँ, हाँ, नाई दुबरान तो जात हो भाई, का खात हो? का खाई थे? हाँ। उहे दुई गिलास मौसम्बी के जूस पी ली थे। अच्छा। और अरहर की दाल पी ली थे। हाँ। और दूध वूध पी ली थे। हाँ। और उ जानत नहीं हो का खाई थे? हाँ। अनार खाई ली थे। हे, खानगी, खानगी जब कम करबो तो यह हालात होई। तो भैया, अब का खाई, देखा तो हमें ऐसे टेंशन बहुत हुआ देखो। है। अब गाँव भरे में अपने कुल मोटान जात ही न। पर डे कम से कम हाँ। 3 किलो छुहारा, 3 किलो गरी, मुनक्का, बादाम, बाजार चली जाओ, एक टाइम में कम से कम 12 के भी फल दे, सर, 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 जब हुर जाबो, होइ सकत है तब तोहरे देह कुछ लाग जाए। अच्छा। हाँ। तब खा, बिहान से खाबे। खा, हाँ, खा, ये सब कम आहार है भाई। अबे इतना खाती हूँ, उतने में यहाँ काव जान हाँ, पड़ी। वह तो कम खाए पाई था भैया, पता नहीं कौन का अंदरों से मना ही नहीं कहा अब हमें देखो, हम तो मोटान चलाइत है दिन बा दिन भाई, इतना भात खाइत है, हैं? हाँ। और ओकरे बाद में सात आठ ठो रोटी खाइत है, देखना चरचरान हन, तोहार डबल हन। तब मोटान चला जात हो। और कही था भैया, ना कहो, ना कहो। बार बहुत नीक लागत है, बार हम बहुत नीक लागत है। चली जाओ भौजाई, चली जाओ। हमरे गौवा भर वैसे दुख से परेशान है, एक से एक मनई और पहुँच जात है। का हो खदेरू भाई, खजूली होइगा का हो? ए, का भैया? का होइगा यार? बहुत तेज खजुआत है यार, पता नहीं काहे। पता नहीं काहे? हाँ। खजुली अजुली तो ना होइगा? नाही बाबू, ना खजुली होइगा, ना सूड़ी लागी। हाँ। पता नहीं काहे खजुआत है यार। दवाई नहीं लाओ? दवाई 10 खुराक खाई चुके हैं। अच्छा। हाँ, लेकिन आराम नाहीं होत है बाबू। मार दिस, मार दिस। क्या मार दिया? कौनो मार दिस टोना। टोना? टोना कौनो मार दिस, तब तू जाओ काकी के लगे, नहीं मिट जाबो। टोनवे लाग है? अरे यार, टोनवे लागे है, अब टोनवे लाग है, तब दवाई नहीं काम करत। हाँ। और ऐसे ना अगर झराए लेबो, हाँ। मजे मजे नियाजी टोना बनाए ली, ठीक है? अच्छा। और ओकरे बाद में यहाँ मुँह से खून ऊन आवे लागी। यही लागे जाई थे भैया, काकी के लगे हम। काकी के लगे जाओ, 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 फट दे निकरो। हाँ, निकरो। का करत ही यार, गौवा में है हमरे का होत? जो मिल गई कही हो, हमें जे मारत ही तो जेके हम खोपड़ी फाड़ देब, चाहे मर्द हो चाहे मेहरारू। हाँ, बहुत दिमाग खराब। हाय रे बाप, मिर्चा तो हमार सब चोराई गा। लागत है जे झरावे आवत इन्हन कुल हाथ मार लिहिन है। मिर्चो में कोनो लात टोना ए काकी। का हो भैया? कौनो टोना मार दिस? भैया, खेतवा में तो फुर्सत दइ दिया करो हम्मे। फुर्सत कहाँ मिली काकी, जब गाँव भरे में तू ही झारे जानत हो। हाँ। तनी मारो फुकिया, बहुत तेज हम तो झारत झारत कचाई। देहिया भर खजुआत है काकी, लियो। नाही ना लाए हो दक्षिणा से ना। लियो दादा, गौवा भरे में हल्ला है कि काकी अब रुपया लिए लागी। बगैर रुपया काम हाँ नहीं होत है। भैया, सरसों लोबान भरे का पैसवा दे दिया करो। अरे तू झारो काकी, झारो। अच्छा, झारे थे, रुको। का पिरात है? पिरात का है, पूरा देहिया खजुआत है। अच्छा, सोझा खड़ा रहा, यहरिया मुँह करा हमरे ओरिया। लियो दादा, ये शरीरिया मारो खजुआत है, पिठिया उठिया मार दियो एक एक फूक। अभी धरो ही जाई। हियो, हियो काकी खजुआत है। आराम आ भैया? हाँ काकी, अब तनिक तनिक खजुआत है, बाकी आराम है। अच्छा, सोझा खड़ा रहो, एक दो फूक और मार दे। जाओ, ठीक आई जाई। ठीक आई जाई काकी? हाँ, हाँ, आराम ना आवा, कितना तहार शरीर खजुआत रहा है। अरे, बहुत खजुआत रहा, अब कहूँ थोड़ा थोड़ा चुनचुनात है भैया, बस। फालतू यार और ज्यादा ना टहरा करो। क्या जानी के टोना मार दिया था, यार, बार टहरा करत हूँ। हे काकी, हाथ जोड़ी थे, तनी तू चली जाती हो अपने नैहरवा, अपने गुरुजी से पूछ लेती हो कि के टोनवा मारत है, ई वाला अगर दे देते। सुन हमार बतिया, कामे धंधा फुर्सतिये नाहीं मिलत है भैया, कौन मेर चली जाई? तू का करती, गाँव भर मिलके गाड़ी बुक कराई दी काकी? अबे ना भैया, टाइम मिले तो फिर बाद में बताइब, अभी हमारे पास हम तो कही थे जाई असूल ली गउँवा भरे में यहाँ, सबसे 100-100 रुपया, 200-200 रुपया लइ ली, और तू का करती गाड़ी बुक कराई दी और तू जा अपने गुरुजी से वो विद्या सीख लियो। नाव बतावे वाला। अभी हमार टाइम लागे विद्या सीखे में, अभी तू ठिकाए के फूक दिहन ना झारन, अब जाओ। मिर्चो बढ़िया लागत है, कोनो टोना मार दिन कुल झुरान जात है दादा, बड़ी हमार नुकसान हुआ है। दीदी। हाँ बहिनी। ये आओ। आई थे, का बात है बहिनी? का बनावत ही दादा, पूरा महकत है, रोडवा तक महकत बाटे। अब का बनाई थे, नीक नीक बनावत रहेन तो रोडवा भर महकत है, तब तुमका कौनो मतलब वहाँ दखल हुअत है? अरे, हमें कौनो दिक्कत ना आए है, कही था हमहू तनिक दे देती हो। बहिनी, ये तू ही करती बनाया है ना, अपने लड़के वाले करती बनाया है। हे भगवान, हमने तनिक भर दे देबू तो का हो जाए? कैसे दे दी बहिनी, तेल तेलहन लागत है, मेहनत लागत है, फ्री में तो मिलत नाहीं है। तुम ना देबू तो खाई ना पइबू तू। ये बहिनी, टोना वोना तो नहीं मारत हो? टोना मारी थे? हाँ। मने हम टोनहिन लागी थे तू तब का? कहते ही नहीं देबो तो खाए नहीं पइबो। का बताई, हम तुमका कुछ नहीं कहे ना, ठीक है, दे दे थोड़े का लाओ दे। हम नहीं जानी देबे। ना तू पनीर की सब्जी बनावत ही। अनीर पनीर कुल बनाए, पर हम देब नहीं, तू टोना मारत ही, हम नहीं देब। हे, इनके देखो, मने ई मेर हम्मे कहू ना, नहीं तो गाँव भर में बदनाम कर दू कि हम टोना मारी अभी थे, ठीक मुँहे मुँह कहा थी, मुँहे मुँह कहा थी, बदनाम वाली कौन बात है? आइब ना आज, आज के बाद महकब दिया कही है, कहियो खाबो तो कौन हाल बन के करबो? हे देखो, मने मांग लिहन तोहरे खिया तो तोहरे खिया रोज खाई थे जान पर हाँ, बताओ। भले ना खाती लेकिन कहे तो जाती हूँ। जाए था आज के बाद ना आई। हाँ बहिनी, टोना टामर मारे कोई तो भले ना आयो। जा। ए काकी, अरे बाप, झारो जल्दी झारो। भैया, हमरे घर में का करत हो यार? अरे गलिया दे नजदीक रहा, खुला रहा तो हम घुसरियानो एक कुकरा अन्याय का करी काकी, जल्दी झारो मुड़ा उड़ा हमार हम सतवार तो खाई था तो है भैया। हमार पतोहिया बोला थी का दिन भर सतवार बैठी टोना झारा करत हो, पैसा कमाती हो। अरे काकी, लियो तोहार 20 रुपया देखे बिना मुँह बंद ना हो, लियो पकड़ो। ये बताओ हमें। हाँ, अरे हमार बराबर कुल झरा 20 रुपया कसम खाए हो सबे कि दे तो 20 रुपया दे, 20 रुपया ना ले, अब 100 रुपया दियो। 100 रुपया? हाँ, तब झारब न पराई से कहरबो। अरे तोहार मंत्र होए गवा कि पेट्रोल होए गवा, काकी के भाव रोज बढ़त है। तब का करे भैया, हम सतवार ना, हम काम धंधा रहते घर में। अच्छा, अबकी 20 ले लो। तोरे घरे फिर लाइब हम 100 रुपया और दे जा। दे जाए, 20 रुपया में हम झारब ना। काकी, अब तू का बताई ना। नहाए वहाए चला जाए थे तो नहानिया में यहाँ जान लियो, तेल साबुन से ज्यादा हमार खाली यह देखात है बराबर। बहुत बुरा झरत है, मुड़ा उड़ा फाटा जात है, बहुत पिरात। झाड़ देती। यार वहाँ ना टहरे जावा करो ज्यादा। अरे कहाँ साड़ी पहन के घर में बैठ जाए काकी। तोहरो बतिया सही है भैया, मर्द वही। हाँ, झारो। काकी बताए दियो हम अबकी ना कि के हमें मारा आखिर टोना। आराम आवा भैया? कुछ तो फर्क परत है काकी, हमें बताए देतू कि के मारत है। भैया, हम मंतरवे नाहीं जाने, हमरे गुरुजी जाना था, तो हम कौन में बताए दे? हम अतने कह सकी थे कि झाड़ फूक देबे, ठिकाई जाबो। अब का बताई हम काकी, बहुत परेशान हूँ। यह मना कहा था कि गौवा के आधे आदमी उनका लाए बंदूक उड़ाए दे। का करबो बच्चा, ई कुल ना करो। पहले गौवा में हैया परत रही, अब गौवा में टोना लागत। तब भैया टोना तो लागे है। कसम से बताई थे, संझा सुबेरे लेटरिन करे के जाए के होत है तो सोचे के परत है, ना हो कौनो देख ले जहाँ कहे कि दादा दिना भर खात हो, दौड़ दौड़ हगत हो। तब भैया तो लागत है तोहरा सबके झारा झारा हम कचाई थे। अच्छा जाओ, ठीक आई जाबो। जाई थे काकी। जाओ। 100 रुपया संझा पहुँचाए दियो। पहुँचाए दियो घरे। एक, दो, तीन, चार, पाँच, 2500 भवा। लाओ भाभी, पैसवा लाओ। 25, 5, 30, 3000। अरे रो भाई। हाँ। का बा, पैसवा इकट्ठा हो गया? 3000 हो गया, लाओ जमा करो तुम। ले यार। 3500। 3500 रुपया होई गए बाबू, आए। अब काकी चली जाए अपने नैहरे, अपने गुरुजी से वो विद्या सीख लिया। आए तो वही बात है काकी, आओ काकी, ऐसी आओ। बुलाए रहे काकी कहीं, हाँ। ऐसे आओ काकी, बैठो, बैठो। कहो भैया। लो भाई। रुको, पहले मेन बात बताओ। देखो काकी, ऐसा है कि हमरे सब गांव भर मिलके बाछ लगाए लिहन है। ठीक है। 3500 रुपया भवा। अब तू अपने नैहरे चली जाओ। ठीक है, जैसे का कि नकचेरे तो है ना जाए के बंगाल, हाँ, तो हुआँ के भरवे कम से कम 25 से 3000 होइ जाई। तब भैया भाड़ा तो लग तो 3500 रुपया हदे पकड़ो, अपने गुरुजी से वो विद्या सीख आओ, नाव बतावे वाला। ठीक है। 2000 या 2500 तहार भाड़ा लागी, 500 से 1000 रुपया जौन बची ओका रस्ता खर्चा। ठीक है भैया, लेकिन हमें 2-4 दिन लाग जाई। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है, परेशान ना हो भाई, तू जा, कहा चाहत हूँ ना, तोरे घर के को काम न बिलाई, वो काम रे जान के भैंस के ध्यान दियो, घर के काम धंधा कइ दिहो। हम तोरे भैंस के गोबर तक बहा देबे काकी। देख लिया जाए काकी, टेंशन ना लो। तू काकी परेशान 1% ना हुओ। जैसे कहे के मतलब हम घास काट लाइब, या भौजाई बाल दिया करिहैं, और ये गोबर बहाई दिया करिहैं। हाँ, ठीक है भैया, तो हम विद्या सीख के आए। हाँ, तब ठीक है, जाओ तो काकी। जाओ काकी, हाँ, तू जाओ। देर ना करो। यह दिन संझा के अब जाओ और संझा को तू निकल जाओ, नहीं तो रात में यहाँ ट्रेन है। ठीक है काकी, तब जाओ ना, ट्रेन छूट जाए, ठीक है? ओकरे आगे आपन गाड़ी के लिए चली जाए भाई। ठीक है भैया, आपका जाए थे। हाँ, ठीक है, जाओ। ठीक। जाओ, जाओ। जान लो, फुर्सत मिला यार, अब सीखे ही हैं तो कुछ तो हमें कहा तसल्ली हो अरे गई। कुछ का यार, वो नौवा बतावे, देखो हम किराए मारी थे कि नाय? बंदूक बंदूक मंगाई, जब व्यवस्था करी। दिमाग खराब किया है भाभी, देखो। सही बात है भैया। अब यह खाली आज आराम मिला है, तनी भर सुकून में यहाँ हान। और फिर कौनो टोना मार के फिर वैसे हो जाओगे। जाई तो भैया, हम तब घास उठा ले, काट के रखिया ना। जाओ। हाँ, ठीक। ठीक है भैया, जाई। देखो, भूलो ना, काकी किया के काम करवावे पड़ी। जाई, सब हम करे दी इसमें। जाओ। रख दी, नहीं तो उड़ी जाई दिमाग। हे, हे, खदेरू भैया। का हो भाभी? ई 500 रुपया कैसे मांगत रहे हो? हमरे घर गए रहो, हम रहन नहीं तो। अब गए ना, जैसे गांव भर चंदा देहिनी, तुहूँ के यहाँ देख परी ना। कौने चीज के चंदा? कौने चीज के? जवन टोनवा मारत ही अपने गौंवा में, यहाँ काकी के यहाँ भेजा गए है, वहाँ अपने नैहरे गई ही, तो भाड़ा किरावा दिया गा है। तो आज तक हमरे टोना लाग? अब हमें का पता लाग कि नहीं कहियो लाग। हम झरावे गयन? अब तोहरे लोग भाई नीक हव, तो तोहरे लोग के टोना लागत है। हम कहाँ करिया है, तो हमरे टोना नहीं लागत। ओहो, अपने मुँहे कहा थी वो? हाँ, अपने मुँहे कही था, हम करिया हन, हमरे यही से टोना नहीं लागत है। अच्छा। हाँ। तब पैसा ना देबो? तब काहे भैया, कौनो चीज का पैसा? तब ठीक है, काकी खें दिखाई ना दियो, तू टोना झराए। हाँ, हाँ, हम कब्बो ना जाब झराए। हमरे लिस्ट बनाए लिया ना कि के पैसा दिया, के नाई दिया। तहार लिस्ट में है, तहार नाव मन है नाई। हाँ, हाँ, कौनो दिक्कत नहीं, हमरे लगता नहीं तो हम झरावे जाब, झूठे मने जाबे। जाओ, जाओ भाई, जाओ। पैसा वैसा मांगे ना हमरे ना घरे। जाओ भाई, ना जाओ, हाँ, ठीक है। परेशान ना हो। अब यार काकी गुस्साई हो जाई हैं। अरे बाबू, पेटवा वेटवा फाटा जात है बाबू, गुस्साई जाई हैं तो तई भर सुन लेब दुई बात, आज उतरो, उतरो। कहीं। ए खदेरू भैया। रुक जाओ, हम पकड़े से सहारा दी थे भाई, गड़िया पकड़े रहो। अरे दादा। देखो, काकी आई गई है अपने नैहरे से। यही लागे सब साफ कर ले। हाँ, और टोना झारा है, हाँ। तत्काले पूछ लो कि क्या मारा है। बिल्कुल, बिल्कुल, चलो भैया। विद्या तो सीख लीन हुई भाई, नाव बतावे वाला। अरे सीख लीन, चलो भैया। चलो बाबू। अरे काकी, काकी हो। का भा हो? अरे। पेटवा एक आइट हाइट पिरात है काकी, कौनो टोनवा मार दिहिस। हाँ। हाँ। काकी जल्दी जाओ। अरे राम। बहुत तेज टोना मारे ही जानू। आराम आ भैया कुछ? हाँ, काकी। ऐंठत रहा बहुत तेज। अरे बाप। हाँ। काकी, का हो? समाज के बताई दे अभी कि के मारत है टोनवा, नाव गाँव कुल बताई दे तो ठिकाई जात भाई, आए दिन तकलीफ सहा जात है। अच्छा ठीक है, रुको हम बताई थे, अब हम विद्या पढ़े आए हैं, उठ के बैठ जा भैया, आराम आई जाए। सब आचो, सब आचो। दिमाग लगाए ही काकी, अब देख लो, बताई दे। तलवार निकाल दे, तलवार जैसे कतई काट दे। अरे नाही हो, कानून अपने हाथ में ना लियो। भैया। हाँ काकी। फटाई दिल टोना मारत है। लो, हम तुमसे कहत रहन खदेरू भाई, तू हमरे ऊपर गुस्सात रहो, कहत रहो ना हो यार। अरे यार, तो अब वो ऐसे कह दियत रही कि बहुत नीक लागत होई है, वो है, तो अब ओकर मतलब टोना लाग गा? हाँ भाई, है इन्हन के नमवा आवत है भैया, टोना उन्हन मारत ही। एक बाजी फिर से सवाच लियो काकी, नहीं तो बाद में दिक्कत ना हो, हमरे सब कोनो ऑब्जेक्शन ली। ना भैया, हमार मंत्र गलत ना बताई। हाँ। हाँ। हम मार देबे हिला। नहीं हो। कानून अपने हाथ में ना लियो। यही सब नमवा नाई बतावत रहे भैया, झगड़ा बवाल ना करो गाँव गरीब रह के। झगड़ा बवाल कुछु ना होई, ना तहार नाव गाँव आए कि काकी बताइन ही। ई सब काम चुप गुप मा होई, उन्हें जौन है अपने सबके घरे बैठे उठे ना दिया जाई। हाँ, जब बैठे उठे ना दिया जाई, तब कहाँ टोना मार पइहैं? अरे यार, हम तो कहित है कि निकार दियो एकदम। अरे कुछ ना है, कुछ भैया, ना है। गौवा से ना निकारे हो, परी रहे दुनिया के बेकार बेचारी के यहाँ। तोर लोगे ना दया लागत है हो, दया। दया लागत है यार, अपना झारे फूके जानत ही, ओकरे बाद में यहाँ झेली तो हमरे है ना। अरे भाई, तू झेला तो, लेकिन काहे मतलब अब बताई दीदी तो उनके यहाँ झगड़ा करे ना आई। तब भैया झगड़ा बवाल ना करे हो। नहीं, नहीं कहा, नहीं कहा। बात ऐसा है कि आराम से अपने अपने घरे रहो, जब अपने सबके घरे में आवे, बस उन्हें कोनो ना कोनो बहाने से भगाए दो, नहीं सीधे कह दो, "भैया ना आओ, देखिए।" बैठे बस, ही ना। ठीक है? जब ना रहिहैं तो ना टोना मरिहैं। सही। अब चलो। चलो भाई, भूख लागे बहुत तेज, खाना खाई, पेटवा ऐंठत रहा काकी, 2 दिन से। हाँ, 2 दिन से जान ले छटपटात रहन, तू ना रही, जैसे अब देखो काकी, दान दक्षिणा ना कहो भाई। ढेर रुपया दिया, ढेर रुपया दिया, परेशान ना हो, तू नाव बताई दे, तोका जान लियो, हमरे 1-1000 रुपया दिया दक्षिणा अपने। पूरा गाँव भर फिर पास लगाए के तोका 10-20 हजार इकट्ठा कइ के दिया जाए, हाँ भैया, घरे पैसा भेजवाए दी। हाँ, ठीक है, ठीक, चलो। चलो। हे खदेरू भैया। का हुआ? तनी हंसिया दे देते हो। देखो भौजाई, तू जाओ हमरे घर से तो बताई। तोहरे घर से जाए? हाथ जोड़ी से दादा, चली जाओ, चली जाओ, तोहार जरूरत नाई हमरे घरे भाई, हंसिया हंसिया नाई, हंसिया नाई हमरे लगे। अरे दे दे भैया, अरे। नाई, हमें छो ना, हमें छो ना भाई, दूरी रहो। लागत है कि तू कपड़ा निकारे नाई है, मने बहुत नीक लागत है यही से ना। हाथ जोड़ी से भौजाई, कहो गोड़वा धई, गोड़वा धई, तू चली जाओ, चली जाओ दादा, चली जाओ दादा, काहे भगावत हो भैया? हमें मरे के ना है, हमें जिंदा रहे के है। तो हम तुका मारे थोड़ी आ हन दादा, सपना अपना देख लियो का? हम देखो तुका कुछ ना बताए पाए भाई, तू जाओ, कुल मिला के तू हमरे घरे ना आओ, हमरे घरे अइबे ना करो। आज तक ना कहो, आज काहे बतिया कहत हो भैया? हाथ जोड़ी थे भौजाई, तू हमरे घरे ना आओ, ना हम तोहरे घरे जाब जिंदगी में, यहाँ तू जाओ। अरे बतिया का है? बतिया कुछो हुआ है, हम बतिया तुका ना बताई, तू जाओ। हम हंसिया दे दे, हम जाइत है। और एक शब्द हम ई सब निहारे उहारे वाला काम ना कियो, नीक लागित है, बेकार लागित है। हम तोहार शादी तो हम ही करवाए। ना, हमें शादी की जरूरत ना है, तू जाओ, जाओ भाई, जाओ हमरे घर से जाओ, कत्ते हमरे घरे तुका रुकहि के ना है एको मिनट। बतिया बताओ काहे? अरे तू जाओ दादा, कहाँ गोड़वा धइली फिर से, चली जाओ, जाओ। गोड़वा ना धरो। जाओ, जाओ, निकरो, निकरो, निकरो बाप, निकरो। हम ना जाबो। अब जान मा जान है, बड़ी टोनहिन ही हो। और जब एक टोना कलबलात है, तब ही दौड़त ही गाँव में यहाँ। अरे हे छोटका। का हुए बहिनी? आओ चली बजारे। ना दादा, हमें बाजार उजारे नहीं जाए के है। नहीं जाए के है? नहीं। मने आज बाजार लाग है, सब्जी उब्जी नाहीं रहत है, एक हफ्ता में सबके सब्जी आवत है गाँव में, जानी था, चली। ना, हम नहीं जाबे, सब्जी उब्जी हमरे सब है, और तू जाओ यहाँ से। हे चुड़ियावा कहाँ पहिर के आई हो, बड़ा नीक लागत है। देहा चुड़िया उड़िया निहारो हारो नहीं ठीक है, नीक लागे चाहे ना नीक लागे, तुझसे का करावे के है? ए दादा, मने कहि दी था तो काहे गौवा भर गुस्सात है हमरे ऊपर, आ? देखो, कहि दियो भले यहीं से निकल तू जाओ, तोहार काम ना है यहाँ। मने घर से अपने भगावत ही। हाँ, भगाई। मने तोहार कुछ लिहे ही कि तोहार जमीनिया उठाए ले जाब दादा हम। कुछ ऐसे ही जानो, निकल तू जाओ यहाँ से। जाए यहाँ से? हाँ, जाओ तू। मने हमसे काम ना लागी अब दोबारा? तुमसे हमार काम जीवन में ना लागी, जाओ। आए गयो कहियो पैसा मांगे तब अपनो घर से हम भगाई दिया। हाँ, भगाई दियो, जाब तहरे घरे तब तू भगाई दिया बाओ। जाबे ना करब तू भगइबो का? मने हमरे घरे अब ना अइबू? अब ना अइबे, कब्बो ना अइबे। ठीक है, और का? चल दिया थी वहाँ, ई नीक लागत है, वो नीक लागत है, मने इनसे का करावे के है? बाबूलाल भैया, का गाना वाना गावत, तोर गायकिया बड़ा नीक लागत है भैया, सही में कही था। निकलो हमरे घर से, भागो। एक ठो गाना निकाल दे। चली जाओ ना, हम मार देब, ये झाड़ू ये हम हो देब, बाबू, तो मर जाबो, ठीक है? अरे, तोहार बड़ी भौजाई हुए, ऐसे कहबो तू दादा? अरे, आग लागे इस भौजाई पे, तू निकलो हमरे घर से, भागो। और दोबारा जिंदगी में यहाँ हम नंगे घूमी, पहिरे ओढ़े रही, चाहे जो नीक लागत, तोहरे जबानी से हम सुनी ना, बताए दी था कि हम लाठी मुँहवा तोहरे हूर देब। हम्मे काहे से भगावत हौ? तोहार करम है, तू भागो। करम है, का भवा? अरे, हम बताई थे का भवा। अब मार के खदेरू भाई ने भगा दिया। यार, अब बताओ एक परी। तो गाँव भरे में यहाँ सबके क्या छुछुआ छुछुआ पूछत हो कि काहे क्यों भगावत है? जब भगावत है आदमी, तब तू का करे जात हो, क्यों क्या? इतना दिमाग ना है, सोचो कि काहे भगावत है। नाही तो हम कुछ करबे नहीं करी तब। कुछ नहीं कहियो? कुछ नहीं करे। बताई दी तो। तू दूर रहो। सुन, सुनो, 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 इधर ताको। ए भैया, कही था हम मार, ना, ना, मारपीट ना करो, इधर खड़ा हो, हम समझाई दी, मैं समझाई दी। हमरे लोग गए ना बंगाल, ठीक है, हुआँ से टोना झराए का आएन है, और तहार नाव आवत है कि जौन है खटाई के दुल्हन टोना मारत ही तोरे गाँव भरे का। तहार पूरा सच्चाई हमरे गांव भर जान गए हैं। के बताइस है कि हम टोना मारी? बाप, मार दे। एक बात बताई दे, अगर तुका सच्चाई देखे के ना, तो बाबा इहो कहत रहे कि जवन तोरे सबके गौवा भर पर टोनवा मारत ही, वो टोनवा उठाए के पलट दिया तो खटिया पे यहाँ लेटी रही है, उठ बैठ ना पाई है, तब समझ में आए का उहे करवाई दी, तुका सच्चाई पता चल जाए। लगाओ तू फोन लगाओ यार। नहीं भैया। ना तू लगाओ यार, फोन लगाओ। हमार टोनवा कलबलात रहा, तब का करी, क्यों नहीं मिल रहा, तोहरे लोग अगवा मिल जात रहे हो। अच्छा। तब अब हो ही जात रहा। तो कहे के मतलब भौजाई, एक बात सुन लियो, हमरे गांव भर जान गए ने, अब गांव भर का हमरे बकस दियो, तू जाओ कहूँ अलग बसिंदा होइ जाओ, हुआँ टोना तहार कलबलाए, उन्हें सबका टोना मारो, हमें सबका छोड़ दियो। गांव छोड़ दियो, जाओ। अरे, तो हम कहाँ जाई भैया? हमरे गांव भर बाछ लगाए के तहार घर कुरिया बनवाए देब, तू जाए के भाई, जहाँ आदमी ना रहत हो, हुआँ रहो। रेहरवा में ही इनके बनवाए दे जाए घर। हाँ, जाओ, हुआँ रहो तू। तो अकेला हम ना रह पाइब सिवाने में भैया। अरे, अकेले टोनवा मार पावत हियो? ना, ना मारो पीटो भाई, चलो कुल मिलाए के भौजाई, अगर गांव छोड़ देबो तो ठीक है, ना छोड़बो तो बाबा के लगे लाओ फोन लगाई। लगाओ। नहीं, नहीं, नहीं भैया, नहीं। अरे, हम चली जाब, चली जाब, चली जाब। चली जाबो? हाँ, चली जाब। और दोबारा रास्ता बिरस्ता में हमरे अगर दिखाई जाब गाँव कौनो मनई, तो जान ले उनके अगर ना, हमसे क्यों बोलबे ना करे, वैसे बगलिया चला जाए। 1 मीटर दूरी पर यहाँ रहा क्यों कम से कम? हाँ, ठीक है, ठीक है। हाथ जोड़ो, हाथ जोड़ो। हाँ, हाथ जोड़ी था, हाथ जोड़ी था। कान पकड़ो कि आज के बाद तोहरे सबके ऊपर टोना ना छोड़ब। अब इन हम मार के कह दे कि नहीं छोड़ा। ला फोन लगा यार, फोन लगा। नहीं, नहीं भैया, देखो हम कसम ना खाए सकी था, हम कलबलाए लागत है टोनवा, तब का करी? गाँव रही ना तो यार। गाँव ना रहा, बस कुल मिला के हाँ, ठीक, हम गाँव छोड़ के चली जाए। गाँव छोड़ के जाओ। ठीक है, ठीक। हाँ, जाओ। हम जाइत है। हाँ, जाओ।